हैं कानपुर, और कानपुर में अवधी गप चैनल का ऑफिस बना हुआ है, ये नहीं जो दिख रहा है। और ये देखिए, ये अभी शायद नया बन रहा है ऑफिस, और ये ऑफिस डेकोरेट हो चुका है, तो शायद यहीं पर हो। भैया, कोई है? वो देखिए, वो दिख रहे हैं हमारे, ये हैं श्याम, जो कि ऑफिस में रखे गए हैं। और नमस्कार भैया। भैया नमस्कार, राम राम, जय राम जी। ये हमारे गुड्डन भैया हैं और ये बिट्टी पांडे यानी प्रतिभा पांडे हैं। नमस्कार। कुर्सी ना खींचो यार, गिर जाओ। बैठी, बैठी भाई साहब, आप बैठे। और ये अवधी गप का ऑफिस पहले भैया हम दिखा दें सबको, हाँ, हैं? हाँ, दिखा दीजिए आप पहले। यार, ये देखो भैया, सब यह गेट आए और ये देखो ऊपर लाइटें लगी हैं भैया, हो रही हो। आज कैसे क्या? कितने वीडियो शूट हुए? ये है अवधी गप का ऑफिस, नया बना है। कम से कम एक दिन का पाँच रखो। और चुपचाप ये लोग कुछ बातें कर रहे हैं। देखो, पाँच वीडियो तो टारगेट में रखो भाई। पाँच एपिसोड हम लोग ना बना पाए तो बेकार है। अपना खुद का प्रोडक्शन और लोगों को रोजी रोटी कैसे चलेगी? सही। दो चार पाँच सौ अगर लोग डेली का ना कमाए तो बेकार है भाई साहब। गलत कह रहा हूँ तो आप बताओ। कल कहाँ शूट आप तो हैं? सब उन्नाव में टोटल चल रहा है शूट, उन्नाव में। इनके उन्नाव में चली, और इनका सपोर्ट जो है हम कुछ दिन का। हाँ, हाँ। फिर ओके बाद जब हमारे वाले में तो तुम ना, आए पड़ी। हाँ, बिल्कुल, आप वाले प्रोडक्शन का भी होता है। हाँ भैया, बताओ, कैसे अरे, हाँ, इनका ध्यान, अरे भाई साहब, बैठिए, बैठिए। भैया। पानी पी, बिलान का पानी नहीं है। चलो, वीडियो बनाओ, भैया, पानी पी। हाँ, हाँ। भर लो, भर लो, भर लो। अरे, रहा दो, गला लीकेज है कि नीचे, तनी के है, चेक कर लेते हैं। नल नहीं चला वो। तो ये है भैया अवधी गप का ऑफिस। भैया, ये अवधी गप चैनल है। अच्छा। और हम ये पूछने आए हैं कि ये नया ऑफिस आपने कानपुर में ही क्यों खोला? भैया, दरअसल का है, ये हमारा ससुराल यही है। कानपुर में? हाँ। अच्छा। तो अब, हाँ, तो कुल मिला के हमका सब लोग यही कहते हैं। काहे लगे जोर पड़ा ससुराल का, मैडम हम खास तौर पे कहें तो हमका चलो ठीक है, डाल दीजिए। और, हाँ? हमारा परिचय बता दो। हाँ, हाँ, मैडम जी। परिचय बता दो। अच्छा, हाँ, इनका भी परिचय बता दो। सढ़ुआइन है हमारी। अच्छा। हाँ। सढ़ुआइन। का नाम है आपका? प्रतिभा, प्रतिभा। तो आपे रखे रहा का? नहीं, ऐसे इनका नाम दूसरा है, बिट्टी। अच्छा, प्यार से। प्यार से बिट्टी पांडे, बिट्टी पांडे कहा तो बाकी सबके प्रतिभा कहा तो सबके हिम्मत नहीं है बिट्टी कहा के। अच्छा। हाँ। बहुत बलजोधा है। हाँ, खतरेबुल है। हाँ, चलो, कौनो बात नहीं। खैर, और बताओ। और ठीक है भैया, जौन है, एक वीडियो जौन है वायरल भरा है, मुँह तुम्हारी दरोगा। वीडियो हमार कई ठे वायरल भए हैं। अच्छा। हाँ, बिल्कुल, एक तो वो। जौने में टट्टी जात हो, वो वाली वीडियो हम देखे रहा। अच्छा। तुम और दीदी। हाँ, हाँ, हाँ। लोटा लेके, ध्यान है, तो दीदी मिले आई रही। वो वीडियो तुम देखे बा? और का, वो वीडियो तो हमके इतनी अच्छी लगा। बहुत शर्म लगा दिया। काहे को शर्म लगा? इतनी बढ़िया वीडियो भाई साहब इनके कि हम का बताई, दीदी का हम देखा, दीदी के एक्टिंग तो लाजवाब रही है। हाँ। हम इनसे कहा। नहीं, तुम्हारे बराबर थोड़ा करते नहीं। अरे नहीं। तुम करते हो, वैसे नहीं करते हो। नहीं, बहुत अच्छा किन। हम इनसे कहा, दीदी से कुछ सीखो। हाँ। और तुम जने अपने साढ़ू भाई से कुछ सीखो, तुमरे तो कुछ सहूरे नहीं, तो एक्टिंग नहीं कर पावत है। अच्छा। वो वाली वीडियो दिखावा फिर। हाँ, तुम तो अब हमारे साथ वीडियो बनाओ करो, उनके साथ। हाँ, अच्छा, उनका तो बड़ी हँसी आ रही बार बार सोच सोच कि वो जो टट्टी वाला वीडियो, हाँ, वो एकदम डिलीट करा दिया था। काहे? वो बहुत अच्छा है। हैं? बहुत अच्छा है। वो माँ बहुत अच्छी लाजवाब एक्टिंग है। वो दिखाओ वीडियो इनका भाई। ये वाली फोटो देखो माँ, ये वाली फोटो में। ओका, वो ना करा है। इधर दिखाओ भैया, इधर भी दिखाओ। अरे वही टट्टी वाली है। अरे इधर दिखा दो। ना दिखा पाइए ना। वो बहुत सीख वायरल हो जाती है। दीदी वाली ना, तो दीदी वाली फोटो थोड़ी ना वायरल करिए। हाँ। पारिवारिक कहीं का? हाँ, वही सब फोटो है। अरे, ये तो बहुत अच्छी है भाई। हाँ। ये वीडियो से तो इन्हों का दिखावा। हाँ। बहुत अच्छी लागी उनका। अच्छा। हम अपने सहेलियन में शेयर की ना, कहीं कहाँ से ढूंढ के लौटी हुई से नमूना। तो नमूना? हाँ, मतलब इतनी अच्छी एक्टिंग देख के कहीं, अरे हम कहीं ऐसे ना कहो, हमारा जौन है दीदी जीजा लागन। हाँ। अच्छा, ये सुनो, हम आप लोगन की बातें सुने हैं कि इंटरव्यू लिए हैं? तो इंटरव्यू ले लो, अब तुम नहीं लो करत भैया, हमारे तो ऐसे नहीं, आप लोग बकर बकर लाग कहाँ से, बुरा ना मानो, आप आए, बहुत अच्छा तो लगा। बहुत अच्छा लगा। और आप कहती हो खींचत है तो हमका हमारे लोग आपस में बात कर लें। हमारे सबके देखो रोज के है, बहुत दिन में मिला था हम सब, तो ऐसे बतियाए थे। नहीं तो हम क्या भाई टाइम है ड्यूटी से, तो फिर हम सब तो चुप्पे चुप्पे मिल रहे होगा? नहीं, हंसी मजाक का ऐसी बात नहीं ना। पाप दुख ना सोचो, कोनो वैसन के बात ना सोचो यार। केहू मिला था तो तुम्हारे मन में ऐसे टट्टिन भरी है, टट्टी की वीडियो बना ली तो अब। हमका लगत है आप लोगन की टट्टी बहुत फेमस है। नहीं, वीडियो हमारा टट्टी वाला बना रहा है। जब देखो टट्टी टट्टी करा करत। नहीं। नहीं। हाँ? टट्टी वाली बहुत अच्छी रही है। अब गाँव में है, वही तो ना आदमी टट्टी। चलो, हम जाएंगे, अरे, हाँ। छोटू यार, अबे कब तुम 5 बजे का? तुम यार, इधर प्रोडक्शन गेट खोले के ले आओ तो एक ओके बात हो, ऐसे परेशान करत है। दूसरा रख लो गेट खोले वाला ना, तू बेइज्जती अपन करावत है। छोटू के निकाल, 5000 का महीना के काहे नहीं देता? अरे, बढ़ाओ। दीदी पैसा को बता देबे ना, तो फिर समझ में तुम्हारे आ जाए। जे उनका टट्टी करा दो, रुक जाएंगे। 5000 कम है थोड़े। इनके टट्टी रुक गई, मजाक नहीं सही। तुम यार इतना ना करो, देखो यार, बेइज्जती काम ना करो। हाँ। इनका वाली दवा बता दो। अब मैं तो एक महीना भर हुई, मजाक नहीं, रुक जा भाई, तो बता। हाँ? 2-3 दिन टट्टी नहीं भरी यार। के? हाँ। अरे तो वो एनिमा लगवाए पड़ा। हाँ? हाँ। एक ठे हम जर है तो वो उतार के देबे बहन। हाँ। अब हम चल रहे हैं। ये जर देबे, वो बस पीस के पी लो, खाली पेट। पेट सफा हो जाए। तो पेट बिल्कुल भनभना। तो टट्टी रोज होई कि हाँ। एक ही दिन में सब हो जाई? लेकिन ओकर यार पियो तो एक शर्त है, कहूँ जाए ना। काहे? अगर कहूँ गए तो उमा टट्टी भूख बार बार लागे, छूट सकत है। अरे बुआ ना खाइयो फिर। नहीं, पूरा पेट साफ कर दे, पेट झड़ जाई, खा ले। हाँ। 3 दिन टट्टी नहीं गए, पेट ऐसे होके गुब्बारा हो गया, पेट ऐसे ज्यादा तोर पेट हो गया। अच्छा, हाँ। ठीक है। अच्छा, ये बताओ हाँ। कि इंटरव्यू में टट्टी वट्टी का है? ये इंटरव्यू नहीं, इसे बना लो, आप बना लो, डिलीट कर दो ना, डिलीट कर तो आपस में बातें हो रही। हाँ। इंटरव्यू ले तो काट के बनाओ भैया। हाँ, इंटरव्यू ले, इंटरव्यू ले, हम सब आपस के बात करी थी, तुम तो बताओ। हाँ। नहीं, इंटरव्यू ले, चल इंटरव्यू ले, चलो, इंटरव्यू दे दे। अरे सब तो काट दियो, देखो, हमारे टट्टी की बात मत करो भाई। देखो, बहुत अच्छे घर से हम। हाँ, हम लोग वीडियो बढ़िया चल रहा है। हमका दोनों जन का साथ हम ना दिखाए। हाँ, खराब हमारे घरैया बहुत गुस्सा आ जाते हैं। और ये दीदी गुस्सा आ जाती, कहे कि बताए कि उन्नाव से नहीं आए हैं। तो टट्टी का है? अब छोड़ दो बात ही, इंटरव्यू ले लो। नहीं, मान लो कहूँ आवा है तो एक पानी पूछो और नाश्ता पूछो, जब देखो टट्टी, टट्टी, टट्टी लगाओ। ए छोटू, पानी ले आ। अब इंटरव्यू भैया, तुम कहाँ रहा तुम? ये बताओ, तुम तो नाराज हो कहाँ से आए? अरे, नाराज वाली बात नहीं भैया। ले, कहूँ आवा, मान लो पत्रकार। कितना बड़ा नाम है, कितना बड़ा कितना बड़ा, लोग हमका जान ही रहे, तब तक कितना बड़ा नाम है, बताओ। तुम पिलियान घुसी है हमरे यहाँ ऑफिस में, और उसके बाद कहा तो तुम यार ऐसे, तो हम तो गलत चीज है ना भाई। ऐसा है, इंटरव्यू ले को ले, हाँ, नहीं हम, अब अगर हम गुस्सा आ जाए तो फिर टट्टी तुम्हारी ये छूट पड़ी, बहुत होइगा। अब देखो टट्टी वट्टी वाली बात है ना। इंटरव्यू ले आए हैं, हाँ, गर्मी दिखावे गर्मी थोड़ी, हम तो कह दे, गर्मी तो हम केहू के नहीं बर्दाश्त कर पाती है। ये तो साढ़ू भाई सुन लो, सीक्रेट बात अगर हमार इनके लीक भई यहाँ से कौनो भी, तो समझ लियो तो चैनल ना बंद करा दी ना, तो हमार नाम बदल दियो। कौने चैनल ते बता, का नाम बताओ ते? अवधी गप। कौनो गप होए भैया, समझो, यहाँ गप वप ना चल पाई। हाँ। कहे? हाँ, बिल्कुल। भाग गए तो तुम्हारे। छोटू तुमसे पूछ के आएगा। नहीं, ऐसे आए तो गेट पर काहे खड़े रहते? इनका काहे गेट कीपर बना के 5000 काहे के लेगा? अरे तो खोल दे, हमका शायद का बुलाओ। जब तुमका ई दीन गा है कि मीटिंग का फाइल है, चेक कर लो कैसे कैसे मीटिंग की, ई फाइल काहे बरे रखी गए हैं? प्याज तो नहीं? ई फाइल मीटिंग चेक करे बरे रखी गए कि मीटिंग कैसे कैसे अपॉइंटमेंट हमारो, ई जीजा के है। एमा तो हिसाब किताब है। हिसाब किताब पढ़े आवत है का? अंगूठा छाप का तो तू रख लियो, 5000 बचावे का। अच्छा सुनो, अच्छा। अगली वीडियो कबे आ रही बता दो, हम अब कुछ न बोलब। हमार कुछो नहीं आ रहा भैया, हम कोनो काम नहीं करे थे, हमका कोऊ नहीं जानत है, तुम मेरे ठहर जाओ। अच्छा, यार, ये पत्रकार मतलब हर जगह घुस जात। कहूँ आदमी, हाँ, हुआँ घुस जात, हर जगह तो हुआँ घुस जात, बताओ, का बताई, का बताई? एक ही चीज बड़ी मुश्किल में यहाँ पर बैठे हैं ना। तो हम कुछ ना पूछे। आप जाओ, उरे दिन आओ भैया, आप जरा लेके, है कि नहीं? और का? उरे दिन आओ। जा, जा, जा भैया, जा, हमके कोनो इंटरव्यू नहीं देता। कोई इंटरव्यू नहीं देता। एक वीडियो पोस्ट नहीं होना चाहिए। अगर ये वीडियो आए गए, नेट पर हमका दिखाए गए, तो फिर समझ लियो। का करियो? तुम्हार पत्रकारिता का कर लिया हो? तुम्हार पत्रकारिता बंद करा दे। बंद करा के देखियो, अच्छा। अब बंद न करा दे इनका, पिटवा दो। जा, जा, 8-10 गुंडा फोन करके बुलाओ ना। नहीं, बंद करा के देख लो, बंद हो जाएगा। का करियो? नहीं, आप का कर ले हो? कुछ कर ले हो? कर लिया तो फिर वो पता चल जाए। का करियो, बताइयो तो। यार, ये तो बहुत गलत चीज है ना। अरे, गुंडा का फोन करके पिटवा दो, सब इनके पत्रकारिता इनके सुन रहे हो आप लोग भैया, ई अवधी गप में जो इतना प्यार सम्मान दे रहे हो, देख लो आज हकीकत देख लो। अरे, रुको, ये हकीकत। रुक जा, रुक जा, रुक जा, का बता रहे हो? बताओ, बताओ, बताओ। का बता रहे हो? हम या कही थे कि का मुँह डिरवाए के वो इंटरव्यू दिया हो का? तो हम इंटरव्यू देख हम तुम कह रहे हो इंटरव्यू है, तुम ऐसे दिखाते हो, बना रहे हो तुम वीडियो। केवल ऑफिस हमें टिकटॉक बना रहे हो? हाँ, टिकटॉक बना, मैं टिकटॉक बना रहे हो? वीडियो बना। हाँ, तुम बताओगे इंटरव्यू ले रहे हो यार, तुम देख लो कुछ घर के बाहर लिख के देखो का? तुमको हम बताओ, हम बैठे हैं अभी, कौन जाने तुम हमारे पति कौन अवस्था में कौन बैठा है? वो कैसे? तुम घुसी आओ कैमरा लेके। ऑफिस में का कोनो अवस्था देखी जात का? तो छोटू काहे बरे बैठा है? बिल्कुल अवस्था देखी जाती। यार, कहीं तो यानी तुम दोनों जन का कोनो घरे चली, बिना खटखटाए, बिना पूछे घुस जाइए इसे। अरे यार, घर के बात दूसर होत ही। अरे, कहाँ बात है? ये ऑफिस के एरिया है। हम तो इतने प्यार से दिखाएं दर्शकन का कि एक नवा नवा ऑफिस खोले हो आप लोग, हमका खुशी भय तो दर्शकन तक पहुँचा दई। और हियाँ जो दूसरे कुछ चल रहा है। अरे तो का चला, का देखियो? का है चल रहा, बताओ, का चला? का चल रहा? तो खुदे तो कही रहे हो कि खटखटा के आवे के चाहिए। हाँ, तो कहे खटखटा तुम्हारा इंटरव्यू होगा तो यार तुम जाओ, नहीं तो हम कोक बुलाई। बुला लो। बुला लियो, बुला लियो, हम बैठ रहे हैं। देखो, बुलाओ, देखिए क्या क्या बुलाई हो। बुलाओ। तुम्हारा साढ़ू भाई देख ले, खामखा आप ये समझ नहीं रहे यार। ये लाइव चल रहा, दिमाग ना लगाओ, हाँ? डिलीट हो जाए, ये लाइव चल रहा, समझो? तो चलाओ लाइव, ये कुछ बिगड़ा थोड़ो जा। नहीं तो चला तो रहन, बुलाओ, क्या बुलाई हो? बुला। रुक जाओ, बुला। हाँ? अगले वीडियो के हीरो। लाइव चला। बुलाओ, बुलाओ, कह के बुला रहे। तुम मजाक का मूड में नहीं, तो वही मूड। लाइव चला है। कतो हम न जुड़े हो, कुछ ना बोलो। अच्छा। और का साढ़ू भाई ना इनके हाथ पैर जोड़ो धीरे से, हाथ पैर जोड़ो। हाँ, ऐसे, ऐसे हाथ करो। डेरा के का? ऐसे हाथ करो, ऐसे। बुलाओ। ऐसे हाथ करो। ए, ऐसे देखो ना, बुलाओ, को बुलाओ। ठीक है, गलती हो गई, हटाओ। कह के बुला रहे हो, बुलाओ। अरे, गलती हो गई। नहीं, नहीं, बुलाओ। गलती हो गई दादा। का गलती हो गई? चलो, चलो भैया, गलती हो गई। जा, जा। नहीं, मुँह काहे मूंद रहे हो? अरे नहीं भैया, कुछ नहीं, मुँह नहीं मूंदे भैया, वो मास्क लगाओ, भूल हुआ रहा है। वही मास्क। कोरोना है का यहाँ? अरे भैया, हाँ, कोरोना बहुत नहीं, कहो, बुलाओ। छोटू को कोरोना भरा है ना। छोटू, इनका बाहर तक भेज आओ। चलो भैया, चलो। छोटू ले जा। चलो, चलिए। नहीं, कहूँ बुलावे जो बुलावत रहे ना। देखो, ये देखो, नया हीरो है, अगली वीडियो क्या है? छोटू, इनका चाय तुम बुला को। ये छोटू। कैमरा बंद करो, बंद करो, कैमरा बंद करो, कैमरा बंद करो, नहीं, कैमरा ना बंद होई, कैमरा ना बंद होई। कैमरा बंद करो। मना कर लियो इनसे, जबरदस्ती ना करे, हम औरतन का कुछ कहे नहीं। कैमरा बंद करो, कैमरा बंद करो। औरतन का हम कुछ कहे नहीं। कैमरा बंद करो, बस तुरंत। मुँह ना घुमाओ। नहीं, कैमरा बंद करो। औरतन का हम कुछ कहे नहीं, एका मतलब ये नहीं। कैमरा बंद करो, कैमरा बंद करो। औरतन का हम कुछ कहे नहीं, एका मतलब ये नहीं। कुछ